अब तो 10 लाख रुपया हमार होई के रहे। का रे, ई का करे? कुछ ना, हम सोचे त मूड़ पिरात रहा, दाब दे। अरे, त मुड़िया ओकैती है, मैं एकैती ना आया है। हम सोचे इधर तहाँ मूड़ है। और मूड़ो पिरात है, दब्बो करबो तो तकियो से कैसे दाबत हू तू? अरे दैया हो, खिलौटी यह सार का जनी कहाँ चला गया है आज सबेरे से? 11 बज गया है, अता पता ना आया है कुछ। आज ना आवे तनका हम सही कह देब। बाबू, आशीर्वाद दे बाबू। कौने खुशी में रे? ई के आटे? हमार मेहरारू बाबू। हाँ, मेहरारू? बिना बियाह का मेहरारू होई जी है? हम बियाह करके आवत ही बाबू। साले हमको कह रहे हैं, बताओ, बताओ। बाबू, तू हरदम गरमान रहत है, सोचे मतलब डायरेक्ट बियाह कर ले, ठंडा ही जाबे। इनके घर वाले माना, बियाह कराए मंदिर में। हाँ। हमका काहे ना लिया गया फिर? बाबू, तू गुस्साते, पता ना मंजूर रहत कि ना, अब तो मंजूर करबे करबे डायरेक्ट। तो का का कइ लेथी? कुछ ना, अबे ऊपर ऊपर किस करे हैं बस। नालायक, ई का बोलता रे, हैं? साले के हम काम पूछत है, जानता, उल्टा सीधा बतावत यहाँ। काम का का कइ लेथी, का बताओ, पूछत है। काम सब कइ लेथी, अब मयाबो करती खूब हमका। अरे, उ तो हमहू जानत है, मयाथी, लव मैरिज के बाटू तो। खाना वाना बना लेथी नीक नीक के। खाना वाना बना लेथू? हाँ। और का का कइ लेथू? कपड़ा उपड़ा सी लेथू? जैसे मान ला हमार चड्ढी उड्ढी फाट रहा, सी देबू? हाँ, तो चड्ढी सी है, बताओ तो, हमार मेहरारू ई ना है। अरे यार, फाट गया था यार, कपड़ा वाली चड्ढी है, बेटवा तो गुस्सा जाता। तो 20 रुपया के नहीं ले ले। हमार मेहरारू तो चड्ढी सीए न, बता देत ही। अरे कपड़ा लाके दे दे, अब नहीं सी देंगे। नहीं। बोला ना, नहीं भगा दिए, फिर हम ना जानी। लेकिन इस तरह हमरे घर में रहे ना पाऊ, बता देता ही। धोती पहन के रहे के हो तो रहे के पड़े। समझ लिया? हाँ, ठीक है। ई ना चल पाए हमरे गाँव में। पहनाव। ठीक है, वो मंजूर है फिर तुमका? हाँ, मंजूर है, लिया जाए उनका, कहते पहले कपड़ा चेंज करें, ओकरे बाद। ठीक है, चल आवा। रहे के होई तो। दिमाग खराब आता है जिन्हें। सबेरे से लगत है धाने के खेते में ना आ सक्या। मैं कहना लव मैरिज करे। कहो ए काका। का बा बेटवा? सुने तो है बेटवा लव मैरिज के मेहरारू लाया है। वह हाल यह है, बाजार न लाग, भिखमंगा पहले पहुँच गए। ए काका, भिखमंगा ना समझे, अब यार लाए जाना कुछ खर्चा बर्चा करबे की। हाँ, तू है तमाऊ कहा था ही। अजुए पे लाए, तू पहले पहुँच गया खाए बिना मुँह लेके बड़ा बड़ा। अरे का खर्चा बाद में करबे का तू, समझे? खर्चा उर्चा करा। करब खर्चवा सोचत रहे, एक आध ठी चुन्नू मुन्नू होइ जातन, तो एक सीधा निकसने में दुइनो कइ दी। ए, थोड़ी माना जाए फिर भाई, दुइ दाएं खा फिर, समझे कि नाहीं? चला एक कम दोनों लपेट दे। तू तो हम जानते हैं, तू पेटू है, तू तो लगते रहता सुइया होता, कहाँ मिल जाए खाए, कोई नेवता पहुँच जाए। हम कहा थी सबके हम खाए है, खवा बड़ी डरा, काहे पीछे हटत हा तू? अरे तो खवाओ यार, अबे अजुए तो कई बियाह का लाइस है। दो चार छह दिन बीते ही दे, एक आध महीना बजट बनावे दे। चला देख लेते दो चार छह दिन का है। दो चार छह दिन। पता नहीं कहाँ सुंगिया होत रहत ही सब जने। भैया, एलआईसी कराए ला, बहुत फायदे में रहबे। कौन फायदे में भाई? अरे, अगर तोका भविष्य में कुछ होता है ना, तो जान ला पैसा तुरंत मिल जाए। और अगर जमा कई के पूरा कई देता है, 15 साल बाद 20 लाख रुपये मिले। मतलब भैया यार, ई करंटो मारिस तबे तोका आवे के रहनी? यार भैया, ई सब अचानक दुर्घटना है ना, अगर दुर्घटना होए तो जौन तोका तत्काल 40 दिन के अंदर पैसा मिल जाए। भैया तू जा यार, हम ना कराऊ। चली। भैया, एलआईसी कराए ला, बहुत फायदे में रहबे। तोहरे समझ ना आया आवत यार। अरे समझे के ना, देखा भाई, जैसे गिरा भाई, कुछ हो जात अचानक में, तुरंत पैसा मिल जात खट से 40 दिन के अंदर। तू यार, ये चला, दिमाग ना खराब करा, समझे कि नहीं? अरे, हट, हट, हट। चली जाओ, ना तो मार देब, सही होइ जाब। हट। भैया। हाँ। एलआईसी कराए ला भा, बहुत फायदा है, जान ला, सही सही में फायदा है। ये बिना ना, जैसे अब कुकुर देखा तो ओका काट दौड़ा रहन ना। हाँ। अगर कुकुरो काट ले ना, उहू के जान ला प्रॉफिट मिले। अगर एक्सीडेंट होइ जाता है, तबो तोहका प्रॉफिट मिले। जान ला, हर एक जगह तोहका फायदा ही बा। तोहरे अगर शरीर में किसी खरोंचो केउ मार देता है ना, हाँ, उहू के फायदा ही बा। कहो। हाँ। तू तो यार हमका जिए से ज्यादा मरे में फायदा बताए दिया। वो तो हइये है यार। ठीक है, चला ठीक है, करवा ले। अरे प्लान सुना पहले हमार। हाँ। देखा, ई प्लान जौन है, हाँ। ई आपका 7000 रुपया 6 महीना में जमा करे के पड़े। अच्छा। हाँ, साल भरे के 14,000 रुपया। हाँ, हाँ। और एका 15 साल जमा करे के पड़े। अच्छा। हाँ, और आपका मिले हमा कितना? 8 लाख रुपया। अच्छा, अच्छा। 20 साल बाद लेकिन मिले भाई। ठीक है, बहरहाल, अगर बीच में कुछ हो जाता है तो कितना मिले? अगर बीच में कुछ हो जाता है, जमा ना करे के पड़े। अगर आप एक्को किस्त जमा करें, हाँ, अगर आपको दुर्घटनावश कुछ भी हो जाता है, तो आपका का है, पूरा पैसा 45 दिन के अंदर मिल जाए। ठीक है, ठीक है। तो प्लनवा एका ये वाला सही है? हाँ, हाँ, ये कराओ यार, इतना अमीर थोड़ी है। तो ला फिर आईडी ओईडी दे दे भाई, तुरंत खट से कह दिया। जानता है, समय बहुत ज्यादा ऑफर आया है ना हमरे पास यार, जरूरत है। आप मोबाइल नंबर भेज दे देगा, अथी वही व्हाट्सएप कर देबे। हाँ, हाँ, बिल्कुल। लाओ लिख दी। हाँ, ले। इही पे कह दे। व्हाट्सएप चलत है ना? अरे हाँ यार, दौड़ा तो चला, बात ही छोड़ा। ठीक है। और कौनो प्लान करा था, मेहरारू ओहरारू हो या लड़का बच्चा हो, उनहू के नाम पे है? ना, अभी लड़का बच्चा नहीं है यार, अभी 4 महीने भो बियाह है भाई। अरे अब देखा, हमारे कहा मतलब मेहररुआ बा, अगर ओकरे ओसी कराओ तो करा। नहीं भैया, बस। चलो जा। ठीक है, भेज दे भैया, हम एक फाइल तैयार करबे, ओकरे बाद आप साइन कराओ ना, फिर पैसा दे दे। ठीक है भैया, ठीक, चला। ठीक। और बताओ दीदी। अच्छा, खाना वाना खाए लेहू? हाँ, महू ठीक है। जीजा हर भले हैं? हाँ। अच्छा। हे रे, हे सुन। हाँ। हम एलआईसी कराए आज। तो? अरे, वो 6 महीना 7000 देक होए और 15 साल ताईं ऐसे देत आवे, वो 15 साल का ताईं, 10 साल ताईं देबे, 15 साल बाद ना 20 लाख रुपया मिलत है। अच्छा। हाँ, अगर बीच में का होत है, हमका कुछ हो जाता है जैसे ना, हाँ, तो 10 लाख रुपया मिल जाए इकट्ठा है, बिना जमा करेन। ये तो बहुत अच्छी बात है। और का, अब सही रहे, 15 साल बाद पूरा होए तो मजा आए। हाँ। हेलो, अच्छा दीदी, तार हरवा कित्ते के रहा है? 2 लाख के? इतना महंगा तू हार पहिनत हो? चला ठीक है दीदी, रखा दही। बताओ, हमरे दीदी 2 लाख के हार पहिनत अहिन, पता ना हम कब पहिनब। हाँ, अब समझ में आए। तो माचिस जो भी आई जात है, मूड़े खराब होत है, तनी माछी फराद होइ गए हैं। अब तो 10 लाख रुपया हमार होई के रहे। का रे, ई का कर? कुछ ना, हम सोचे ता मूड़ पिरात रहा, दाब दी। अरे, तो मुड़िया ओकैती है, मैं एकैती ना आया है। हम सोचे इधर ता मूड़ है। और मूड़ो पिरात है, दब्बो करबो तो तकियो से कैसे दाबत हो तू? अरे, हम सोचे उधर मुड़ो तोहरे रख के तब ता मुड़ो दाब दे। अच्छा, हम सब समझत है तोहार जुगाड़। का समझत है? हम एक हफ्ता से देखत है तोहार चाल ढाल सब बदली है। एको बर्ताव सही नाहीं लागत है हमका, तो पहले यहीं से निकरब नहीं है रे। अरे, वो गलती से होइ गई ना, अब ना करब। गलती से नहीं, अब हमरे समझ में आवत है, जौन एलआईसी कराए है ना, पहले भागते नहीं, ये रे हमरे साथे रहे जिन। अब लव मैरिज करे के फायदा ये दे दे, ये मैं आती तू 10 लाख रुपया भी बदल गयो। अरे, सही कहती, अब ना करब। पहले यहाँ से निकर बस जितनी जल्दी हो। धर तकिया, भाग यहाँ से। भाग जल्दी, नहीं डंडा से पीटब हम, डंडा से मारे मजबूर ना करू, बताइ देत ही। तब यार तू का होगा थी क्राइम पेट्रोल देखा तो अब हमरे समझ में आवत है। अरे तो हम तोसी कमजोर हइयो ना आए, हम सीआईडी देखत रहे समझू। बताई तो का हम। अरे ननकी निकर, भैया लखत हाँ। अरे अबे तैयार हम, समय लागत भैया। आइ गई। ठीक है, चलत ही बाबू। हाँ, चला। ऐसे रुक जा। हाँ, ले। अरे बाबू, एकर कोनो जरूरत ना है, रहा दे। अरे ले ले भैया, ये हमारे तरफ से विदाई है, ले। अरे रहा दे, कोनो जरूरत ना है एके। अरे यार भैया, ले ले, पहिल पहिल बार आया, गरीब दुखिया जौन है, देत ही यार, ले, ले ले। चला, जो जबरदस्ती करता है तो ले लेते ही। और तू ढंग से रहू। ले बाबू, एके कोनो जरूरत ना है। तो, अरे हम कहे हम रख के ऐसे लग चला जाता, जना के देखे ना। ना, कोनो बात ना है, हम एके बात करते हैं, कोनो जरूरत ना है, एके थोड़ी। चलो ठीक है। और देखा बिटिया, मारा पीटे ना जा। तू बताओ, पैसे के ताईं अपने आदमी मारा तू? मारे के बात छोड़ा, उस तरह ना मारती। हाँ। हमार गटई सटई दावे के प्लान में रहा थी। अरे भैया, जा, जा, अबे लड़का ही बुद्धि है, धीरे धीरे हो जाए अकिल। वो तो हम अकिल का दैन देबे इनका। हाँ। चला। चला, आराम से रहो, कोनो शिकायत ना मिले, ठीक है? हाँ, बाकी रुपया कौड़ी बिना केहू मारा पीटा ना जात। चला, आवा आगे बैठा। क्या खुश रहा।